ना करब ना, त घर में ना आई, तब बना खियबू ना। खेते में से अइबू, खाई के थरिया ढकेल देबू। जैसे लागत हम सोइ के उठी रही, खाए के थरिया ढकेल देइत, हम तो काम करित नाहीं। तो चली सरसों काट ले, एक उचार ली है ना, अब संझा हो जाए तो सरसों ये न कटे। गजरा लगवनी, बिंदिया सजवनी, गजरा ये बहुत बड़ी बड़ी होइ गई बा। झर जात बा, का करी? काटब न त कुल झर जाए। के डाली। गिर गए बा बिल्कुल, सोझ ना आ गया। देश में हम परदेस पिया, थर थर कांपे मोर जिया। अब पियास लगल है, अब चलती घरे, अब काटब ना, थक गए सवेरे से काटत काटत। चलती घरे, अब काटब। कहाँ गए रे छोटकी? एक लोटा पानी लेके आओ। का हो दीदी, सरसोईया सोईया काट भऊ? आई हो सरसोईया काट भऊ पूछे, पानी मांगे, पानी ना दे के आए, एका पूछे आई हो। का करी, बहुत काम करे के रहा घरा मन का। अरे घर में काम रहत का, बहरवा हम आराम करत रहे का? बहरवा हम कामे करत रहे, आराम नाय करत रहे। तब पनिया दे दे होतू, तो ओके बाद आपन काम करे होतू। कहे कि कमवा कर ले तब जाई पूछी सरसोईया कटा कि ना कटा। हाँ, सरसोईया पूछे आई हो कटा कि ना कटा, पूछे चली आओ, पानी लेके ना आई आओ एक लोटा। घामे में अकेले हम मरत ही। एक लोटा पानी लेके ना पी सकतू? हाँ, काहे से कि घामो मसावत है जो बना है, चली एक लोटा पानी और तू छाहे रह काम करत हो, एक लोटा पानी तू हमें ना दे सकती। नहीं, हम ना देब, हम घर में मन के काम करी थे। बहरवा हम झक मरावे जाए थी ने। घर में तू काम करत हो, हम बहरवा झक मरावे जाए थी। का हमें तू बैठाए रहत हू, बैठाए के खियावत हू? तो का तू हमें बैठा के खियावत हू? हम बहुत बहरवा काम ही करी थी। जब तू नहीं बैठी हो तो का हम बैठी है का? सबका भारी रहत है, कौ खेते में करी, कौ घर में करी। हाँ, घर में तोका ज्यादा ही भारी परत होए। कहाँ से धुपिया में तू ही जालू खटे ना। नहीं, तू ही घर ही मन के करा, हम ही जाई खेते में करे। हाँ, अब उहे होबे करी। घामे में हम मरी, एक लोटा पानी ना दे पावत जाते नहीं सही। ओकरी बाद ऊपर से हियाँ हमसे जो ना तीना पाँची करे, झगड़ा करत जो। तो लोटा पानी लेके ना आए, पूछे आई हैं, "का हो दीदी, सरसोईया कटी?" का पूछे आई हैं। पी ला पानी लेके, पियास लाग रहा है। पियास लाग होत तो पी लिए होतू लेके, पियास ना लागे, खाली एक नखड़ा है। पी तो लेबे करब, का कहबू तब? ना देख बाटे तो लड़ाई चली आई हो, पानी ना दे पाऊ लइका। हम सरसों पूछता ही आए है, कट गए कि ना, तब आए है। जाओ ना, काट कौन ले जरूरी रहा है आवे के है, तारी लगे। कहते जाओ काट ले जाओ, अपन खात जाए। माथा हमार खराब होता है, घामे में तो बहुत तेज घाम लागत रहा, जाए पानी लेके आओ चुम्मा। हमरहू माथा गरम होत है, हमहू घर में मन के काम करते, एक हाँ, घर में तोरे ज्यादा ही घाम लागत है, घर में तोरे ज्यादा ही घाम लागत है। अब हमार संती तू जाओ घामे में खटू, हम घर में काम करब। हमहू घर में मन के काम कर, सबका खियाई था बनाई के। खाई के थरिया जब ना करब ना तो घर में ना आई, तब बना के खियबू ना। खेते में से अइबू, खाई के थरिया ढकेल देबू। जैसे लागत हम सोए के उठी रहे, खाई के थरिया ढकेल देइत, हम तो काम करित ना है। खाली खेतवे तो मन के करत हू। हाँ, खेतवा में काम ना रहत ना, खेतवा खेतवा में जाके हम बैठी रही थी, खेतवा में काम थोड़ी करी थी, घामे घामे हम खटत हई, जौन है तोका घरे में काम करत भारी पड़त है। तब अब सास ससुर का बनावा, खियावा, माजा, धोवा। उहे तोरे भारी पड़ रहा। पानी मांगे, पानी ना दिहे। जा उठ के चली जा, बस दिमाग हमार मत खराब कर। हाँ, एक लोटा पानी दे, तुसे छोट हो जा तू। अब हम घामे में जाब। का कब्बे तुन्हन चरर मरर लगाए रे? का करी? का भाई? खेते में सरसों काट के एक लोटा पानी मांगे, पानी ना दिहे। पानी नाहीं देस? नहीं। अरे का करत रहे, दे दे होस पानी, और का है? हाँ, कोई भी पानी में झगड़ा करे रहो। तब का, आज हमसे लड़त ही। अरे भाई, नई नोखर यहाँ जाए दे, तो है ने एक लोटा लाइके पी ले होती। अरे घामे में से, अरे कमो करत रहे, एक लोटा पानी दे देल होती ना, अपन करत होती काम। बात तोहार सही ही है, अगर जिसे नाहीं दे। अरे थक गए रहे तो हम कैसे ले ले? हमरे चले के हिम्मत ना रहे, तब हम ना लिए, मांग लिए। का दोपहर ले कटते ही रहो, रोज के थोड़ से काट चली आए हो तू? हाँ, तब ना काटे जाब, वही जात जाए अपन काटे। अरे, का हम बैठे रही, हम जाए काम में धामे का। हाँ, तो ठीक बा, अब हमहू काटब ओटब ना। घरे आए के बाद एक लोटा पानी में दाना मिलबे नहीं करे, का मतलब नहीं करे, रह दे। अरे, जैसे हमका सब बाहरवा बैठा के आराम करवावत है ना। चला, कौनो बात नाहीं ने, जाए दे भाई, छोट मोट आवे कीन। हाँ, छोट है, ओकर तरफदारी तू ज्यादा ही कुछ करत हवा। जाने, छोट है ना, तू ज्यादा ही अपने मूड़े पे चढ़ावत अरे, मूड़े पे ना चढ़ाए, उन्हन छोट मोट हन, जाए दे, छोट मोट है। तबे, तबे जवाब देत हन, ना यही से। तारे देना है कुल। छोट छोट कह के जवन है, मनबढ़ करे है, वो ताना मेहना हम्मे सुने पर, लड़ाई झगड़ा हम्मे कहत ही। तोका थोड़ी कही। वो तो हमका चाप के बोला ही लागत हो। हाँ भगवती गाड़ू, अब तोका ऐसे बोला लागे की तोका हम बोलते नजर आइब और कुछ ना आए। हे महारानी, ज्यादा रोबा जिन, जाते बलुक हमहिन तोका लइया पानी दे देब, ठीक बा? हाँ, जा लेके आवा, लेकिन तब हम माने न, बता देते हैं। अरे यार, पनिया पी ले तू भैया, हाँ। तो हो जा तू एकदम काली माई। हाँ, जा लेके आवा। भगवती गाड़ू तरफदारी करी है, ज्यादा ही कुछ ओकर मन बड़ करत हवन। भोगबा तू जल्दी है। ला तासी हो, ला चाप ला पानी, समझू? बोलू, बोलू जिन, पी ले खूब। का परब है मन? अरे का परब? पियब, जा। अरे छिनारी, काहे की ससुर, इतना मेहनत से पानी लेके आए। जा, जा। अब जाओ तू अपने मन से पानी भर के पीऊ। अब हम भाई दे ही न पाओ, समझू कि हाँ, हम लोग पी लेब, जा। हाँ, जा। हाँ, मन बड़ करे रहा तू। जात ही हम, जा, ई मन बड़ कराई, बोला। भगवती गाड़ू, जा, पगला। हमार जिंदगी नरक बना देल हवा, और कुछ नहीं। भौजी, ए भौजी। का हो? के सोवत हऊ? का करी न सोई? तू आ गया भूजे हम्मे? के भूजे? भूजे ना, कौरई आई, कौरई। हाँ, कौरई आई है। अबे दू जने लड़की गन कम ना है, तू चली आया। के लड़त रहन भौजी? ता मेहररुआ लड़त रहे, और के लड़त रहा? हाँ? ता मेहररुआ। मेहररुआ? और का? के सुन लड़त रही? अरे खेते में से एक लोटा पानी मांगे देहेस नाई। पानी नाई देहेस? नहीं, पानी नाई देहेस। खेते में से जरी पाक आए, पानी नाई दीस। हमें का कहत बाटे कि का को जाते, हम घरहू में काम करत रही, हम कहे हम घामो में का बैठी रहे का खेतों हम जब गए रहे। नाई भाई, चला आज उनकर हम खबर लेती। वो बढ़ जाता है, जब तक बोल रहा है तब तक बढ़ जाता है लोग। रुकी जा, आज ही खबर लेती हम। जा, हुई ले खबर सब। अरे राम को, तो काऊ पानी नाई देहेस? ये रुक, कोप सोप मत करा, जा ओका समझाए दे कायदे से। अरे भौजी, समझाओ ना। ना खाए, बता देता ही। जात है भौजी, अब्बा हम ओका समझाए जात है, ऐसे ऊपर ही जात है। कहाँ गए रे? कहाँ गए? या भौजी का कहे थे? चल। का कहे भौजी के? फिर लेके आया हमरे मूड़े पे चूरे खातिर। कहाँ ले जाए ने? का कहे ने? पहले बतावा। हाँ, पूछते ना उसका कैसे। का कहे भौजी के? हाँ? पानी मांगत रहिन, पानी ना दिए, कहे लेके पी ला। घर में मन का काम खुद ही पड़ा रहा, पानी ना पी पावत रहे, इनका हाथ टूट गया बा। है? आई के चुगली करत रही। बता देता ही। छोटे छोटन की ना रहू। काहे छोट बन के रही? हाँ, छोटा का छोट है, ऐसे डटबू? बहुत कहते, छोट हऊ, छोटन की नाईं रहू। पानी नाईं दे पाइन, लड़त हइन हमसे। पी ना पात रहू, तोर हाथ टूटिया बा, लइके पी लियो, तू पियास लाग रहा। हमार टूट जाए, तोरे हाथे से हमार पार होई का? नाही तो खेतवा मन का कई के अइबू त का हम देब तुहके? बनाई के खा लेवा करा, क्यों ना दे? भौजी, तै जबान लड़ाउबे, हाँ? काहे ना लड़ाई? काहे ना लड़ाई चाहो? भौजी को से तू बहुत बोलत है। बोलब ना, भौजी उतना काम करते, कतौ हो जाए, चाउर कटिए, कतौ गेहूं कटिए, अरहर कटिए, सरसई कटिए, काम करत ही। अपने मेहरारू के हियाँ सटा ले जो, हमरे मुड़े कचर कचर मत कर। जाने कि ना, ले जो अपने मेहरारू क हटा हियाँ से। एक लोटा पानी का मांग ली, जे बवाल हमरे फान दे हाथ गए। उहे तो हम कब बेचता आता है। कहाँ जाई? चल अपन मेहरारू ले, कहाँ जाई, हाँ? जो मारे चलता है। कहाँ जाई? हमार घर ही ना है। हाँ? तांडव मचा बा, तांडव मचा बा। केकरे घरे होए, हमरन घरे होए न सकत है साला। इतनी दूर तक खेते में मरे, केकर सुनाए हमरन घरे होए, मने बतावा। इतना साला का तो झांकी में करावे जाई थे, उहू नाई तांडव इतना कस हो जितना हमरे घरे होत बे। इतना दुइ ठे मेहरारू का आई है, जो कबहट आई है। क्या बताई, हमार साला करम फूट गया बा। जाई देखी, छोड़ाई नाई देना, मारपीट के लिए बड़ी हुई जाए दिक्कत है। बहरवो खटी बा, घरहू जौन है, धरे रहिए, बहरवो, अंदरवो करी। जब जिंदगी हमार खराब कर देनी, भगवती गाड़ू आवे, तन्ने बताए हम। एकदम जौन है, माथा खराब करे हाथ गए। आज आवे, आज हम फैसला कराए देबै, अलगे करें ओकर। का तोई बरबरात है रे? करे तांडव मचरा का? तांडव ना, लांडो मचा रहा। आई गया घूम के तू। अरे हम घूम आई गए आज हैं। फैसला कर जा, और कर जा, जाने के न्याय। हम इतना काम करी ना पाऊ। घरहू करा, बाहरवो करा। अलगौजी करावा बस, और कुछ ना। हम जाने अरे मोरी माई रे। अलग करावा बस। ओकर या तो जो ना अलग करावा ओकर तुरंत। हम काम हम ना करब, बता देता ही। अच्छा ठीक बा महारानी, न काम करबू, मतलब तोहार एकदम इरादा पक्का होई, जब अलगे रहबू। और का, घरहू चली करी, हम बहरवो करी। ई तो भाई गलत चीज है, के तो महू मानता ही। चल तोर मन एकदम पक्का होई जब कि अलगे रहबू। हाँ, हाँ, एकदम, एकदम, एमे तनको मुरौवत ना जा। तुरंत बुलावा और जो ना अलगौजी करावा। हाँ, हाई बर्तन वर्तन सब अलगे करा। ये का पता, एक काम करा, चला उन्नो दोनों मिले के बुला लेते हैं, देखी से का उन्नो की इच्छा बाटे। हाँ, जा भाई, बुला कचर मचर ई तांडव हमका जर से ना ठीक। हाँ, जा, चल जा, हम बुला। खेते में काम करते हैं, वहीं तांडव मचाए आज के गाँव वाले सुनत हैं कहीं, भले सारे लड़ात हैं, भले लड़ात हैं उन्होंने। हियाँ हमरे मुड़ो कचर कचर ना करे, जाओ उनका सबके लिया के आवा, दिमाग हमार मत खराब करत है। तेरी का हो ए? हाँ? कहाँ रहा तू जब तांडव मची रही इधर? किस तांडव? अरे यार, इन्हन झगड़वा करे रहे ना, हम वही खेते में रहे, सुनत ही इन्हन कब कच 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 मचाए हैं। झटकुआ, अपने मेहरारू समझाई ले। का समझाई? कैसे समझाते ही है उनका? अरे तो कैसे समझावत है यार झटकू? अरे यार, तू समझा ले भौजी के, बुढ़ाई गई है, समझी ना बेटा। अरे तो हम का समझाई ले, हम तो समझी न पाई, तू रहा घरे, अब हम चलते ही अब सामने, तब वही समझाबो का? तू यार हमें मक्कू समझत ना है, अबे हम घरे देखा, हमारी झकझोर दोनों ये बहा दीन। तो इन झकझोर बहा दीन? और का? चला एक काम करा, तू अपने मेहरारू लेके आओ, हम अपने मेहरारू लेके, सामने हो जाए फैसला। जाना झटकू? हाँ, चला, आ जाई, फैसला आ जाई। झटकू है, जवन तई रोज ये शेष करत है ना, एक चटकना मार दे, सही हो जा, बस आले तू। तू बड़ा, बड़ा की नहीं आ रहा? अरे, ये चाप देबा का हमरे अखिया में? चापब ना, उसे कहा तई। चल सारे, चल। हाँ, चला। तब भाई पट्टा ही नहीं, चल घरे तई, अपने मेहरारू लिए क्या हो जाए? हाँ, चला। हाँ, चल, लिए क्या? देखा कल लिया का आवत जात है। का बरबरात हऊ, बला यही उन्नव के। बुला। आ ये उन्नव। अभी बतावा, घरे में ऐसे तांडव रोज मची रहे? का हम करे? का हम करब ससुर, तू न करबा तब? ए, रहन दो, जने पूछे का हमसे पूछबा? पूछे पूछावे कुछ ना। अलगे करे तू बस, हम ओकरे साथे रहब ना। बता देते हैं। अब अलगे होए? हाँ, अलगे। एक एक चीज अलगावा, बर्तन, चूल्हिया सब अलगावा, सब। भौजी, ए भौजी, तमे दिखा दे, माँ चड्डी निकाल। जा, हुई निकारत जा, तू हमका निकारा। लक्का घूमत है। पहले सुना, देखा अकेले कमवा रही, कैसे खर्चा चलावत है। अब एक चड्ढी बे, एक टाइम हम पहिन लेते, एक टाइम ऊ पहिन लेते, अब वही में अलगवाई देबू, साला दुई चड्ढी लेके। हाँ, तो अपने अपने कमाई सब जने खरीद के पहिरा, लेकिन अलगावा हमें। बात सही। हाँ, जाने के नहीं। तू कमाता हो, दिन भर बहलई करत आवन। ते बहुत घूमे लागे ना, ते सारे अलगे होते। ते कमाई खिउबे पर मारे तो वही समझी में आए। का अलगे होई, पहले तू बतावा। नहीं तो हम एक में ना रहब, अलगे हो, हाँ। अलगे? हाँ, और का? एक लोटा पानी तो दई ना पौनी, और का करी हम? अरे बाबूजी, तू जब ना आए तब हमसे अलगे रहे, अब तू आ गए बड़का बतावा तब जैसे वो तू ना आई, जब तोहार मेहरारू आई तब कांडो होई ले, समझत नहीं आई? हमरा ही वजह झगड़ा होत है, हम ही भारी है, चलत है अलगे होई जाब। अलगे होई जा, एक में रहे के जरूरत ना है, एक में रहे लायक ना बात। अब खुश हो महारानी? हाँ, हम खुश हई। ए भौजी, ए भौजी। का बा? हम अलग अलग हो। काहे ना अलगे काहे होबा? ना होबा ना दिगाड़ू तू? काहे ना होबा? अरे ओका बढ़िया बढ़िया खाए के मिले थे, बढ़िया घूमे के मिले थे, अलगे कैसे हो जाए? तो जा तू कमा खियावा। नहीं, हमें को रुपये दे ना ए देबे। भौजी, हम दू जने कमाब और तू बैठ के खाऊ और तै जौन बहुत बोलता तै भाग जे। और हम दू जने चड्ढी बदलब और बदलत रहब। काहे भौजाई के साथे रहबा, हम चली जाई, हाँ? हाँ, जा। काहे जाई, हम वैसे आ हई। एक रहे के भाई रहा ना, त हम अलगे हो, हम एक साथे ना रहब। रोज रोज के झगड़ा लड़ाई हमरे बस के ना है, जाने के नहीं। जा तू ना अलगे हो। हाँ, ही रात जा, हम अलगे हो, बता देते हैं। का रे झटकुआ? का हो मटकू? सुन, सुन, दोनों मेहरारू अलगे होइ गई, बासन चलते देवाल अलगाई देब, ठीक बा? हाई झंझट मेहरारू अलगे करे न पड़े, ने? उन्हें दोनों मिलके अलगे कर दी जाए, बीच बीच में मिल जावा करे होए, ठीक बा? नहीं, सही कहता है। अब रही बात, देखा, तू कमाया अपने मेहरारू खिया, हम कमाओ अपने मेहरारू खिया। रही बात चड्ढी वाली, एक चड्ढी बा, तो हमें चला। बिल कह दिया, बदल ले होए ना। हाँ, तो आधा फाड़ तोको दे दे, आधा हम ले ले। हाँ। अब झंझट जिन किए, ठीक बा?